हाँ, भुइँ, सबने नाम पृथ्वी पाल रखे बाटी, पढ़े लिखे एको अच्छर नहीं आवत, बनिया कृषि विभाग टेस्ट करिहैं। ये तो हमरी वजह से बचू हूँ, ऐसे नाहीं बचू हूँ। बहुत बचू हूँ, बचू हूँ कह के। अबहीं संझा कहीं फिर चले के है, हुआँ अबकी टेस्ट पेस्ट न होए के चाही। चला ठीक है। रहा सब जनी, अबकिन हम एका खेत जोतवाइत, बतावा, इतनी बड़ी बड़ी घास, सब जनी लाइक बकरी चरावत ही, बकरी अस मुँह लेहे। कहो लल्लन भाई, का बरबरात हा? का बरबरात ही यार, अब देखता खेत बढ़िया जोतवाए के बा, और घास खूब बढ़िया भया है, लाइक बकरी हिम दोब देत ही। अरे यार, बकरी घसिया चरावन बे तो दोबत ही। अब सब जोता देत ने, घासी बे तू घास रखाए हा। अरे तो यार, पैसा दे जोताई ठीक है, बकरी चरावे बिना ना है। तू एकदम हैरान था यार। फालतू बकतही ना करे, बता देत ही। अच्छा चुप रहो, फोन आवत है। हेलो, अरे यार भैया फकीरे, हाँ भैया, हम लल्लनै बोलत ही। अरे यार, हम कहत ही भात दाई देब, काहे यार डंडा करत है यार? अरे हम कहत ही यार, 2-4 दिन के मोहलत दे, हम अबकी लॉटरी यार टिकटवा जमा करे ही। अरे यार, टिकटवा जमा करे ही, और टिकटवा वाले से ना हमार बहुत बड़ी पहचान यहाँ, ओका दीन ही घूस। अरे यार, अब तू यार फकीरे भाई, हम कहत ही यार, ओका फूसे नाय बाटे, घूस दीन ही घूस। दे देब यार भैया। अरे यार भाई, हमरे लिए ई सब आम बात जा हो। हाँ, टेंशन न ले, बराबर जान ले, तो पैसा तीसरे दिन देब हम। फेंक दे, हाँ। चुप रहा यार, अबे 3 मीटर फेंक पाए रहे हैं। इतने देर सुनत तो है, उन्हें सुनत आवत है, फेंकत है। थमा रहा। हाँ भैया, ठीक है, रख भाई, हे बाबू, बाबू सुनाई, अरे सुनबिया बतिया, काहे गरमात है यार? अब भाई बाद में बात करते हैं यार, रिश्तेदार आइ गए हैं। बहुत फेंकत है। फेंकत नाय ना यार, 3 मीटर फेंके रहबे, मान चला हमका फेंके के रहन कम से कम 100 मीटर। अब यार लइ लीन रहे 3000 रुपया उधार। हाँ। अब यार देख रोजिन नाय होत है। अच्छा। खेती बाड़ी जौन यहाँ सब जोताई देहत आज झुरा दिया है यार। बोए रहे यार, एहमा जौन आटा चौराई अबकी, अब पुदीना। हाँ। यार, लेकिन भवा ही नाय भा। कैसे? अब कैसे बताई, है पता हो तो यार उगाए न लेहे होइत हम। सही बात है। का तही? हाँ। वो जौन चौन्हरवा रहनी, हाँ। वो यार हमसे बहुत झगड़ा करत है। हाँ। हाँ, ओकर के हम चलते हम चोरी करे आज। चोरी करबे? हाँ। ई बतावा, मलवा हुआँ निकरे बराबर कि नाय? हाँ यार, तुझे कितना माल चाही तोका? अरे यार, निकर ये हिसाब किताब से लइ जाए, बेच लेबे यार, जानता है? हाँ, सेम यहाँ भिंडी है, सब कुछ है। सेम भिंडी सब है? हाँ। अरे यार, भिंडी के तबही रेटो होई। हाँ यार, ट्रेंडिंग में चलती है ये सब। ट्रेंडिंग में? अरे मतलब कि बहुत महंग है, बहुत तगड़ा बिचाती है। टेंशन न ले यार, उनका आज हम खेतिया के मारब, तहस नहस कइ देब। हाँ, तो फिर चली जाए। चला भाई, हमका पैसा के जरूरत है, लेकिन पैसवा आज के हमका दे दे, अगले दिन चोरी कर जाए, तू लइ ले। चला, ठीक है। चला। पहले तय हो लीजिए। काहे ठेलत हा? अरे निकरे तो दे ब्या ससुर के नाती। अरे रुक, रुक, फूट जाए रे, फूट जाए, फूट जाए। वाह, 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 वाह। बच गया। हाँ। यार, एकदम लंठा, हाँ? हमका का पता? तोहका नहीं पता, तब के का पता है? अक्का बे, हैं? ये कूला भिंडी चोरी करे बिना हमका तो लिया आया है। हाँ यार। बैठ पहले, बैठ, नहीं गाँव वाले देख जइहें तो वहीं होइ जे बउआ। रोज झगड़ा होत है हमसे ओसे। हाँ। हमका मारत है, ये बिना हमें गुस्सा लाग रही ही। हाँ। अब हम चोरी करके रहब, एक कहती या सेम, उ, का बात है, भिंडी, वो कहती सेम है, या खीरा ही बीची बीची बोए यहाँ, उर्दो उचारब, चरी काट लइ चलब। सब लइ जाबू, ई सहुरवा पे लइ जाबू सब। मुँह बनाए चलिए। आराम से बोला यार, आराम। चला आवा तोरा। यार, हम तो कहत ही यार, भिंडिया का है ना कि थोड़ा खुजलाए हिसाब से ही ले आ। अरे यार, बहरो, बहरो पहले तोड़ लीन जाए। पहले बैठ यार, के देख जाए। हम कहत ही जानता है। हाँ। भिंडी के अगर बढ़िया सब्जी बनावा, हाँ। लहसुन मिर्चा डाल के तो यार, ये रोटी से खाई खोद भाई साहब। जवान, अरे, काहे मारत हा? अरे यार, हियाँ चोरावे आया है, पादे आया है? शांत रहा यार, अब गैसिन यहाँ निकल के तो का हुआ, टाइम बनाए यही का। अच्छा बैठ, पहले बैठ। हाँ, तो यही लगते सब्जी बनाई ले, खाए डारा तबे चोराई जाए। नहीं यार, चला तोड़ा जाए यार। तोड़ा। ए, छोटकई ना तोड़, बड़कई। या। इतनी बड़ी बन जाए। अरे बहुत बड़ी यार, नुकसान ना करे यार, छोटकई नुकसान करत है। यार, इतनी बड़ी है। हाँ। के है भैया तू? अरे भैया, तू सब के है हो? असल में यार भैया ना, पहले ही बताओ, ये के हन भाई? जेकरे खेतवा में खड़ा है ना, हाँ। ओकर मालिक है। ऊ यार, असल में भैया ना, हम यार कृषि विभाग से आही यार, तोहका बतावे में भुलाई गए है। हाँ। असल में का? का लल्लन भाई, ए भाई, ए यार, फालतू बकता ही ना करा यार। जानता है भिंडी सिंडी के यार लैब में टेस्टिंग चलाई क्या है भैया। अब यार अगर चोरी की भिंडी लई चल के और लैब में डाल देबे तो दो चार भिंडी सड़ गई तो दिक्कत हो सकत लैब में ना। लेकिन झगड़ा हो अरे यार शांत रहा, कहाँ झगड़ा होए यार। साहेब रुका। हाँ। का हो, तू इनका का करे हमरे घर ना लिया क्या? हम मानते हैं हमारा तो झगड़ा होत है रोज। इनका अरे शांत रहा यार, कहाँ झगड़ा होए यार, हम दो जने अधिकारी है यार। अरे सुन, हाँ। हमारा तो झगड़ा होत तो इनका हमरे घरे लिया आए होते, नहीं घरे भेज देते, खेते में का करे लिया आए क्या है तू? देखा भाई, सारा सिस्टम खेतन में रहत है, पानी देहे हा कि नाय देहे हा, भिंडी झुरात हा कि नाय झुरात हा। पीछे ना आ रही हैं। अरे शांत रहा यार, हम बतावत है, तू का लबलबान है यार। का साहब, तू तो पानियो न पियो होबे ना फिर? पानी ना, देखा भैया, बात ऐसा, पानी उनी हम बाद में पीत, पहले जौने काम बरे यार, तू काम निपटाए दे तबे, एक जान ल्या। का निपटावा? अरे थमा यार, निपटावत है जानता भैया। अब एका भिंडी जैसे लई जाब लैब में, हाँ। और डालब। अब भाई अगर कीड़ा उड़ा लाग नहीं पता लागे, फिर बता दे भाई कि दवाई कौन टाइम पे मारा ही क्या है। हाँ साहब, तो ठीक है, कल ले जाए, सब चीज जान ले, चेक करके बताया है। चल यार, चोराए के रहन यार। अरे यार, तू तो यार समझ ले, मैं पागल है का? ए, काहे मारता है? अरे जनता ना, ये हमार दुश्मन आटे ना, खिसिया गयो हो, तू आए हमरे खेते के सर्वे करे ना, यही बिना यार। हाँ, देखिए, हमका ना जा, हमका ना पहचान, तू समझ। सेमियो बाबे चोरावे क्या? यार, तो बार बार कहा था, एक शब्द के ना रट लगावा करा। खीरो उरो बिना जो ना वगैरह नहीं। साहब, खीरो उरो चेक होत है? कुछ ना यार भैया, ई सार पागल है, हमको लाइक फंसा दे का। वो यार जानता, खीरे खावा जात भैया, को टेस्ट ना हो। हाँ साहब, रुका, आधा किलो तोड़ दी, ले जा घरे सब्जी बनाए ले। 5 किलो। हाँ, या वही बात सही करे। 5 किलो लागे। ए बरे ना, कि जैसे अब 2-4 किलो तो मान ला लाइबे में हमरे से एक सड़ी जात। हाँ। एक आध किलो खाए के टेस्ट करत करत हुआं कम से कम ना 16 ठी कंप्यूटर सेट है, हर जगह ओकर मतलब कि चेकअप होत है। कंप्यूटर कांटा सेट है सारे मन। शांत रहो। हाँ, हाँ, वह, वह। साहेब, हाँ। ई कब चला गया जोन एका इतना सब कुछ पता है? असल में यार, हेल्परिया में यही रहा, तो बोरवा ओरवा, मतलब बोरा ओरा उतार के ए नहीं रखा दोनों पर कंप्यूटरवा काट, नहीं, कंप्यूटरवा पर। अच्छा। हाँ, कबे? अब दिमाग ना खराब करा। का भवा अब? चेक करी थे महू। ये रहूं चेक करा थे, हम चेक करे से मुँह ले आए बाटी, वहीं बताऊ दे जा। ना है। हाँ। तो हाँ, हेल्पर काम करी थे। हेल्परे का दिन का सोचा था गाँव हम चला रही कि हम नौकरी पाई गए। उहे देखित बे गाँव में छुछुआत रहत है, ते कब में नौकरी जात है, कब में का ड्यूटी करत हो साहेब? नाइट ड्यूटी ना। नाइट ड्यूटी, सही पकड़ा गुरु। हाँ। चली, देबे 5 किलो? साहेब, उतनी भिंडिये ना होए, अबे बतिये है। अबे, ई समझ ना पाए, कम से चोरी करे आवा का। अबे, साहेब, साहेब करता है। हाँ। यही से खिंटौर मिल गए, अब नाइट ड्यूटी में आवा जाए, चोरी करे। हाँ, हाँ। चला भाई। चली, चला। का बचा? हाँ भाई, वो नहीं। आवा जाए फिर, का बात है, अब सर्वे कर लीजिए, वहीं जब 5 किलो हो जाए कम से कम तो बुला दे, बता दे, हाँ? हाँ, ठीक है साहब, हम आपका सूचना पहुँचा दें। अगर अरे यार। एकरे ऊपर भरोसा ना होए, तो हमरे ऊपर भरोसा करे, हमसे नाइट ड्यूटी खटित बराबर। हाँ। हाँ साहब, एकरे ऊपर हमका वैसे भरोसा ना, ना हमारे के झगड़ा होत रहत, मन कहता है भाई गांज दी हम। सुना, ए तो तुरंत मिलिए ना, मिलब तो हम ही सर्वे करावी ना तोरे भिंडी के ना। अगर हाथ कुनकुनात होए, लेकिन भिंडी वो तोड़े हैं कुनकुनात अगर तोहार तो इनका मार सकत है, हम तो साहेब ही जा सकी थे। नाहीं, जा साहब, लिया जा, कामे आए अब। अरे दे सकत है दुई ठी यार। हट जा यार। भले भाई, फ्री में चेक होइ जाए भिंडी हमार। अबकी तो रुपया ठेल के कमाब, कौनो दिक्कत नाहीं ना। अरे पहले ई बताओ। काव? ते हुआँ चोरी करे गए रहे, कृषि विभाग बन गए हुआँ, हैं? अरे यार भैया यार, अगर कहे न होइत ना तो आज जान ले तोहार दुश्मनी ना मिट्टी में मिल जात। हाँ, भुइँ भी सब ने नाम पृथ्वी पाल रखे बाटी, पढ़े लिखे एको अक्षर नहीं आवत, बनी यहाँ कृषि विभाग टेस्ट करिहैं। ये तो हमरी वजह से बचू हूँ, ऐसे नहीं बचू हूँ। बहुत बचू हूँ, बचू हूँ कह के। अब भाई संझा कहीं फिर चले के है, हुआँ अबकी टेस्ट पेस्ट न होए के चाहिए। चलो ठीक है।